खड़े हुए हो? हाँ। और हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। तो वोटवा दे देबो? हाँ, दे देब। उनके बदले तू कुछ देहो? अरे, जब तोहरे पास ना होई, कॉलोनी वॉलोनी दे देबे। कॉलोनी दे देबे तू का, और नाली वाली बनवा देबे। नाली वाली। और घर वर दे देहो? जाने कॉलोनी दे देबे। चलो, आओ दिखाई दी का का दिए खाए। चलो। चलो, आओ। सूरज भैया। चलो। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। वाह, है घर हमार। अच्छा, तो तुमका तो कॉलोनी दे देबे, कपड़ा उपड़ा खावा। सोनू भैया। जिंदाबाद। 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 ठीक है, चुनिए रहा है। आओ कुर्सी पे बैठ जाओ, तनिक देर सुस्ता ले लियो। तो चलो वोटवा मंगवाई दो, हम अकेले हैं, कोई जान पहचान नहीं है। चलो, चलो। सोनू भैया। जिंदाबाद। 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 सोनू भैया। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। का हो प्रधान जी? कहाँ? जय राम। जय राम। और? और सब ठीक है। आज कहाँ ऐसे निकल पड़े? अरे वोट मांगे आवा है। अरे अब उन्हों आए रहा बनवारी काका वोट मांगे। अरे तो हमें दे दियो। अरे तो भैया मेरे घर में 12 वोट है। हाँ तो 12 12 दे दियो। अरे एक दो ठो उन्हों दे दे। अरे तो दो ठो उनका दे दियो, 10 हमें दे दियो। चलो 10 तोहर पक्का है। ठीक है। लेकिन एक चीज और जान लो। हाँ। काम वाम होई? हाँ होई। बनवारी काका जीते रहे, एको काम नहीं भा रहा। हाँ, हम जीते तो हो जाए। हो जाई? हाँ पक्का है। भैया सूरज, ये तोरे सामने कहा था यार, काम करवावे जिम्मेदारी तोहार है, साथे हमरे द्वारे तुम लाए हो। ठीक है। तो काम करवा गया हो? करवा दो। लैट्रिन वैट्रिन दिलवा गया हो? हाँ, दिलवा दो। तो ठीक है, खंभा उंभा लगवा गया हो? हाँ, सब लगवा। घर हमरो उजेर नहीं है। लगवा दो खंभा सब। देखो, कोई बात में मुकरे हो ना? हाँ, ठीक है। पक्का है? हाँ, पक्का। का है चुनाव निशान तोहार? हमार दिया है। दिया है? हाँ, या देखो। बहुत बढ़िया चुनाव निशान का है। तो इनका सब एक एक को पकड़ाए दे तू। अरे लो, पकड़ाए। वोट मांगे निकले हुए हैं ऐसा। ले पकड़ो, पकड़ो। अरे यहाँ दिखाए दिखाए सबसे वोटवा मांगो। ये यही दिखाए दिखाए सबसे मांगो, ठीक? और ऐसा कुछ खाए पिए हो? हाँ, खाए पिए। नाश्ता वास्ता इनका करवा दे, झुरान जाता है। अरे करवाओ ना। का करवा रहे? समोसा खाए, टिक्की खाए, चाउमीन खाए। तू खाए हो? हाँ, खाए। तो खा तो रहे, मुरझान जाते हो। जाओ, अच्छा खाए लो उधर, जाओ, हमरे नहीं, जाओ खाए लो, जाओ। चलो बैठो, हम बताए देते हैं, क्या रहते हैं। सोनू भैया। जाओ उधर बैठो। जिंदाबाद। सोनू भैया। जिंदाबाद। सोनू भैया। जिंदाबाद। या इधर बैठो, उधर कहाँ प्रधान घुसरे जात हो घरा में यहाँ। या सूरज भैया बतावत है का। चलो उधर बैठो, घर में घुसर जाओ। बंद नहीं हुआ है, अभी यहाँ भंडारा चालू है। प्रधानो आए हैं या? आए थे, आए थे। ले आओ। तो प्रधान जी, आप ठीक ठाक है? हाँ, ठीक। अरे, आई गए, रुको तनी। आओ, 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 आओ। ए, गुरधनिया निकाल लो, तेरा चबवा दियो। अरे। लाओ, लाओ, पकड़ ले। ए, अरे, अरे, रुकिया। अरे, दादा। अरे। बिछलाए गयो। लठिया हमार कहाँ है? लठिया कहाँ है? पकड़ो तनी। लेके आओ। हाँ, सुन ले ना। अरे पनिया ले आई, रुकी, हाँ। पनिया तो आई ना। रुका, कहाँ पनिया? तो प्रधान जी का हमको धन्यवाद दे, तब दिया तक दे। ले पकड़िए। प्रधान जी लो। हाँ, यही खाओ, ये धनिया है, घुन उन नहीं है, देखे रहो। लो, इन्हों सब चबाए ले, थोड़े थोड़े को धनिया। ज्यादा न दियो। अरे, ज्यादा न देबे, लो। स्टार्ट है? हाँ, ये जान लियो, इधर आओ निबरू। या प्रधान जी का ये चुनाव निशान है, दिया है। अरे पनिया दियो पहले। तो पनिया ओ, लो। आगा दे दे तुमका बात। ले। अब गैस वाटा ई केहका दे? अरे छोटका ही दिया हुआ का? ई छोटकने के ले, अच्छा, ई छोटकने दे दे, ले। पकड़ो। हेलो। लाओ, पानी लाओ, ई मत। पानी। अरे गैस वाटा में पानी दे। या लो। लो। लो, गिलासा पकड़ो, पानी पानी तो खत्म होइगा। तो और लाओ, ले आई। अरे हम लाई था। जाओ, आराम से, आराम से, आराम से। ले आओ थोड़ा पनिया, प्रधान जी नहीं पाए ना अभी। और पानी चाहिए प्रधान जी? हाँ। लाओ। ए ले, पनिया दे दियो। पी लो। और ले आओ यार, इन्हों ले आए। अरे। बनवारी का लड़का आया है। का बताई जाता रे। तो और प्रधान जी का सेवा करी बताओ? का सेवा करी बताओ? अरे, पनिया दे दियो, हाँ, तो। वोटवा हमें दे दियो। हाँ। हाँ। लो, बनवारी। अरे, तो सोनू आए हो। ये कभो दुआरे नाहीं देखात है हमरे। अरे, अब आज आए हैं, अब आज इनसे सब ले लियो। जो देखो, लैट्रिन वैट्रिन लेखो ले लियो। अरे, हमरे यहाँ बना। का बना है? लैट्रिन ये। आज लैट्रिन बना है? दे दो खाए। अरे, खाए वाला नहीं कहीं। हाँ। लैट्रिन में का कीन जात है? लैट्रिन में लैट्रिन कीन जात है। तो उहे बना है। अच्छा भैया, हम नहीं जाना रहा। हाँ। हाँ, क्षमा किहो। वो देखा जाए, इनका बताओ का करे लायो है? अब ये वार्ड नंबर, कौने वार्ड नंबर से हो? 6। 6 नंबर वार्ड से यही खड़े हैं। ये, हाँ, हमारे वार्ड आई तो। तो तोहरे में ये आए हैं अब की। तो इनका ना जानी ना बूझी, वो हरियन रहते हैं। तो दिखाई दिए चेहरा। ए भैया, प्रधान जी चश्मा तो उतार दो, देख ले सरियारी के, पहचान ले ले तो ये दिया से ना जानते हैं। तो तोहरा हटा दियो। का भाई, ये का करिए हमरे यहाँ? ये तोहरे यहाँ लैट्रिन बनोई है। तो हमरे तो बना है। अरे पुरान होइगा है, नवा दे हैं। नवा दे हैं, हाँ। बताए दो अपनी स्कीम में, टाइल्स वाइल्स लगवाए दे हो कि नहीं? टाइल्स लगवाए देबे, कॉलोनी दे देबे, नाली वाली मरवाए देबे। हाँ। अच्छा। घर ना होए तो घर बनवा दे, खेते में अगर जगह ना होए तो तार खुदवा दे घर। हाँ, तो हम, हाँ? हाँ। का कहे? कुछ नहीं भैया। हाँ, भाई। बताओ बस। का, तू, और हमें बंटवा का कुछ गुनाव, का गुनाव गिन का कहा जाता? चुनाव चिन्ह। चुनाव चिन्ह। अरे यार। हम, अरे। इधर दे दो भैया, एक ठो चुनाव चिन्ह। ये चमड़े जवान लड़का है। या देखो, तो का चुनाव चिन्ह दिया। या का? दिया पर खड़े हैं। ये दिया खड़े हैं। ये का? दिया हो है। तो हम का करिए का? यही बटुआ मारे के मोहरिया। फूटे ना? अरे तो ये फूट जाई, लेकिन हुआ कर्मो तो जाग जाई। क्या का है? हमार। तो सुबह से का? हाँ। क्या तो अइया ना तो ये का बात? अरे पैसा वैसा ला हुआ का धरी दिया, का करे दिया हुआ है? अरे तो एक दिन पहले तुम्हें पैसा मिल जाई, चुपान रहे हो, मुंह बंद किया रहो। तो बोला कैसे? या वही मुँह बंद किया अरे है। तरीका। अरे, अरे, रुका, रुका, उठा दे, तरीका उठाओ। हाँ, का कहत रहे हो? हाँ, बताओ, का कहत रहे हो? का बताई, पहले तो मुँह में दांत नहीं, पेटे में हाथ नहीं, बोले चले हैं यार, मुँह सुन लो। कुछ कहा थी, हाँ? गिरे परत हो, यहाँ कहा रहे, समझ गयो? अच्छा, हाँ। तो का कहो, बताओ, फाइनल बताओ हम। अरे फाइनल का बताइए, कई जने आए हैं, गौवा भर तो आए हैं तो हमारे। सभे लड़ी हैं? सभे लड़ी हैं ना, इनका सपोर्टर आए। सपोर्टर आए। के हुआ ये तोहार सब? सपोर्टर। या। सपोर्टर आए। अरे, रात में पकड़े वाला गिर अरे, गया। हम जाने कोनो खरगोश आएगा। ये भगवान। लाओ, हमें दे दियो जौन दियो रहा, कहाँ गवा? दीवा फिर से आग ले लो, बाहर लाओ। दीवा। ले आओ, एक दिया और ले लो। अब घर में जितने जने हैं सदस्य, सबका इनका इमोट दिलवाए दियो। हमरे ही है? हाँ, ए, अरे कुछ पैसा कौड़ी बारे में बताए दियो। वोटवा पावे का है तो बताई दियो। वोटवा देबा तो, अगर वोटवा हमें दे देबा, हाँ। तो 5-6 हजार रुपया हमार बड़कवा। दे। वोटवा पहले, ए, सुनिए, पैसा मिली। वोटवा दे देबा तो 5-6 हजार रुपया दे देबे तू। नहीं वोट है तो। ये 5-6 हजार, ये कोतवाली में रहे, ये तरह तो हमका पेंशन नहीं मिलत है। तो चुप यार, कोई और ना सुन ले, तू धीरे बोल। अरे 25-30 के बात करो तो दिया पाए, तो इनका दे दिया हम। तो एक वोट के कहीं करा। नहीं, नहीं, बारा। अरे तो बात कही चुप, गोपनीय बात है, ये सब हल्ला नहीं मचावा। गोपनीय का हुआ? ये गोपनीय, गोपनीय नहीं। प्रधान जी, एक वोट के कै हजार के? एक वोट के हम 5000 देबै। 5000 का कई वोट है, बताओ। अरे ना, बड़कवा लड़कवा और नंदे लड़कवा। और जो अरे सात वोट है हमरे पास। अरे एक चैतराम पूत हुए, एक मंगरे होएगा, एक घसीटे राम, एक निरहू, एक खेतूलाल। घुरहू ना भुलाओ, घुरहू ले आओ। उनके चार लड़के हैं, हमरे के चलते, ठीक है? अरे तो ठीक है, नौ हुई गए, पाँच चार नौ। हाँ। बस। नहीं, बस कहाँ बहन? हाँ। सब अनंते के नहीं भूल गया, वो अनंते। अरे, अनंते मान लो हुई गए 10। तो उनके दुई लड़के हैं, उन्होंने तीन जोड़ा हो। तो दुई तीन जोड़ा हुई गए मान लो। जोड़ा नहीं, तीन जने हैं खाली, बस। तो मेहरारू तो हेरे ही हो मार। 10 और तीन और हैं। 10 और तीन कितना होगा? 10, 11। बे जाओ, धर काटो, हम 3 साल, 13 नहीं है क्या? कौन है? 10। 10 दिन 13 हो। देखो यार, अब आई ना बिजी करो। कचवाऊ ना, वोटवा उनका दिहो, कुल मिला के जानो। ए, दादा। कहो तो चेक कटवाए दिए लागे प्रधान जी से। चेक का कटवाई हो? इनका चेक काट के दे दूँ। ये जाए हो, तुरवाए ले, भजाए ले भाई, बैंकवा में, कंगाल बैंकवा में। कौन भाई? अरे इनका दियो, ये जाने नहीं पावत हैं। देखो, हमार खाता चड्ढी फटी बा है। ना है तो कोई कंगाल बैंक इनके पास है, वो चड्ढी फटी में चाहिए। अच्छा, दे दो इनका चड्ढी फटी वाला बैंक को निकाल के एक चक्का दे दो इनका। और चक्का यहाँ है नहीं है? चक्का तो भुलाया। तो आप इनके हाथ से भिजवाए दियो। ठीक है। हाँ। इनका तो चिन्हत हो वो सूरज का। चिन्हत हो? तो इनका ना चिन्ही तो इनका का जानी? अरे तो इनका तो चिन्हत हो वो। केहू ना चिन्ही थे हम। अच्छा, अब अपने ले आयो, दे दियो। तो अब हम ही आएंगे, तू का दे दे। हम ना जाने तो हम तोहका जानी तो तोहसे ले अब। तो यही से अब भिजवा देबै। हम रुको तो, हमारी पकड़ो, यह पकड़ो, अब लिखवाए नहीं। अरे रुको, अरे रुको। नहीं लिखो। अरे विश्वास है, हमरे ऊपर विश्वास रखो। वही कहा, लाओ। हाँ, हमरे ऊपर विश्वास रखो, हम तुम्हें दिलवावे 50,000 रुपया का चेक एक आ जाइए पर। ये का है? 5000 के हो एक कोटी के? तो 13 जने हन, हाँ यार। 13 बजे पैसा 15 तू खावे हो? ये हम जान गए। अरे, ये ना बताओ, बताओ। कुछ हमरो कमीशन वाला रखो। लइ लियो दुई ओटी 55 तो कब चाही। हाँ, तो चलो ठीक है, 55 तो है, बड़ी बात है। बस? हाँ, बस। पक्का? पक्का। ठीक है, तो जाई? नहीं तो ये का करबो? तो ठीक है, जाई तो हम आए ना, इनके हम मदद करवा दी। अच्छा, ठीक। हाँ। अच्छा ना, आओ, देखो। देखाओ। तुम देखो, वहीं तो बोलेला। सुनो। का? हमसे ज्यादा ओटी कहीं दिहो ना। ना। कोतवाली में हम जानी थे, आओ। हम कानून मुकदमा करिए जानी थे। हम लिखाए दिए बे। नहीं रे, वहीं का मिली। हाँ, वही कहा। लेकिन ये वोट कौन का दियो? एक वोट? तो 5000 हमन का दियो। 5000 तुम दो? नहीं, ये कोटी के 5000 दिया तो 13,000 का पैसा का देना होगा। तो वही सब ना लिया है। तो कम दियो ना उनका सबका। कितना खत्म है देखो? दुई का एक दियो, एक का दुई दियो। 1000 का हम नहीं है। हाँ। ये सुन लियो इनका। वादा है इनके साथ में। एक ओटी के 1000 सबका दिहो। और बाकी बटवी जो 4-4 हजार इनका दे दिहो। नहीं। हाँ। पाँच हमका दे होता, मगर ये रोकियो। आराम से, आराम से। नहीं, नहीं। कौन में बैठा था? सबका एक ओटी ये बताओ, तू अपना संभल नहीं पाओ, तो रुपयवा कैसे संभलियो? जोखू अनंत्या हुआ है, अनंतराम सब लड़का संभलिए ही ना। हाँ, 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 टांग पकड़े खींचे रही है पीछे। देखो, जब पैसा रहे हमरे, तो कही के हिस्सा में तो हो जाबे हम। चलो ठीक है, फिर तुम्हें पक्का है, लेकिन ये बताओ, एक ने और खड़ी है, पैसवा वसूले, फिर उनका फोन में विदा करो, ये जाए। दूसर अब वो आवत है, दक्षिण टोलवा में पहुँचे हैं, अब वोटवा वो तो आई है, तू घरे ही मरे हो। अब ऐसे बाल्टी अंदर धई दो, पानी पत्ता, अब गिलास उलास धोए के लेके आओ, और चबवा दीन जाए कुछ, पैसवा उनुस खींचे खाए। तो का पानी नहीं पियाएंगे सब? पानी नहीं पीन? अरे हाँ, तो भूल, आजा माटी सटक ली, लाओ हम जाई। हाँ, ले, एका अंदर लेके जाओ, और इनका सबका विदा करो, जाए रे। हम दूसर गाँव तो कोनो दूसर घर देखो। यही हो कि नहीं? अरे, तू छोड़ा, हम खड़ा हो पहले हमें। बस, जाओ, ले जाओ। ठीक है, चलिए, हाँ। जाओ, घर में जाओ। अरे जी, अच्छा, तो ये आराम से, आराम से, आराम से, आराम से। चलो प्रधान जी, अब दूसरा द्वारा देखा जाए, हम सब चलो। सूरज भैया। जिंदाबाद। सूरज भैया। जिंदाबाद।